कहो चौधरी, तू का मेहरारून के बीचों में बैठ के खुसुर फुसुर बतुआत हो? आज के बाद कहूँ तो मेहरारून के बीचों में देख लें तो तोहार करनी बनाइ देब दहिजरू पूत। चौधरी इस समय हस्तरेखा विशेषज्ञ हो गए हैं, सबका हाथ देख के सबका भविष्य बताते हैं। और तुम ज्यादा बोला मत करो, नहीं पटक के तुम्हारा झोंटवा उखाड़ के पटक देंगे तुमको। और देखो, ज्यादा तुमको बोलने की जरूरत नहीं है किसी काम के बीच में, ठीक है? और ज्यादा मेरे काम के बीच में तुम मत बोला करो, ठीक है? मेरा धंधा चौपट करने के लिए तुम आ जाती हो, चिपिर चिपिर बीच में बोलती रहती हो, और ज्यादा बोलो मत तुम। हे गजोधर के दामाद, तू हस्तरेखा विशेषज्ञ हो तो हम बेरना विशेषज्ञ हन। एतना जाने रहे, नहीं तोहे मनई बनावत टाइम नहीं लागी। अपने भविष्य के बारे में पता नहीं, दूसरे के भविष्य बनावे चला है, बड़ा आए हैं। चुपचाप चल के घर में बैठ जाओ। अगर आज के बाद तू कौनो मेहरारू के परछाई काट दियो तो हम तुहे काट दियब। का रे मटकी, तैं हमरे किस्मतिया में दलिद्दर बन के बैठ गए ही, हैं? मने यही बहाने 2-4 हजार रुपया, 5000 कमाई ली थे, तो चाहते कि वो ना कमाई, हैं? मने यही से हमार जौन है सिगरेट और सिग्नेचर के खर्चा चलत है। अब तू चाहते हो कुल बंद हो जाए तो तू देबे रुपया कि तोर दादा दिहे लाई के, बताओ? खर्चवा के दी? कुल खर्चवा जो लागत है, 200-300 रुपये तो रोज हमार जौन है सिगरेट गुटखा पानी लाग जात है, तो के दी खर्चवा? बप्पा तोहार लाइ दिहे, हैं? तुहें जवन सोचे के है तवन सोचो, हमें कौनो फर्क नहीं पड़त है। तुहें हाथे देखे के है तो मर्दन का हाथ काहे नहीं देखते हो? ये धरती पे मर्द नहीं है का? अगर आज के बाद तुहें कौनो मेहरारून का हाथ देखत देख लिहन तो तोहार दोनों हथवा काट के धय न दिहन तो हमार चौधराइन नाव नहीं। देखो चौधराइन, तू समझ नहीं पावत हो, ठीक है? मेहरारू जौन होती, वो कम बुद्धि के होती, ठीक है? और उन्हें जौन है चूतिया बनाई बहुत आसान होत है, और तू समझ नहीं पावत हो, हमेशा किर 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 के लड़े लागत हो। जैसे मर्द के चूतिया बनाई बहुत आसान नहीं होत है, ठीक है? और मेहरारून के चूतिया बनाई बहुत आसानी, धीरे धीरे मीठ मीठ कुल समझाई दियो और वे मान जात ही। तो यही के नाते जौन है हम मेहरारून के आपन क्लाइंट बनाई थे, समझियो? और तू समझ नहीं पावत हो बात हमार जौन है। जैसे हमार बात तो समझ नहीं पावत हो चौधरी, जैसे हम ई कही थे कि तहार कुल बिजनेस होए तो ठीक है करो, लेकिन कहे मतलब कि जैसे बिजनेस में कहूँ ऊंच नीच ना करे लागियो, नहीं पता चले कि जौन है हथवा देखत देखत और कुछ देखे लागो भाई, तो दिक्कत होए लागी हमें ना। अब तू हथवा देखत देखत कहूँ और कुछ देखे लगबो तो भाई हमें दिक्कत हुई है, नाते हमें परेशानी है। और ई ना है कि तहार मतलब हम खर्चा चाहिए कि तू ना कमाओ धमाओ, 2-5-10 हजार, 2-4 लाख कमाओ, अच्छा रही, कमाबो लइबो घरे, आधा तू खाबो आधा हम खाबो, लड़के खाइए, और का करे के भाई, लेकिन कुछ गलत उलत ना करो, ठीक है? हाँ, छोट के ना दिक्कत है। देखो बहू, तोहरन के अगर हमार वीडियो बढ़िया लागे, ठीक है, तो अपने जियरा से लाइक मार दिया करो और हथवा सब्सक्राइब कर लिया करो चैनलवा, और जौन घंटा बटनिया का हिला दिया करो, ताकि हमार वीडियो आवे ही तो झन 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 बाजे तोरे लगा। और देखो, खूब मजा आवे कॉमेडी वीडियो देखो, वैसे बढ़िया बढ़िया वीडियो बनाई।